देखत ही बहिनी, मनई के जीव के ई कौनो आस न राखो बहिनी, कौनो भरोसा न राखो। देखत ही का जनी देउ कब कहाँ बिसराए जाए, कौनो पता नाई है। हम तो हादसा, ई गोंडा वाला ट्रेन के हादसा बहिनी आप लोगे सुनी होबे, अखबार और टीवी में देखबे किहू होबे कि देखा कैसे गोंडा में हादसा होइ गए ट्रेन के। कितना भाई बहिन, कितना मर्द मनसेधू केहू का आवत जात होइहैं। यही विधि, यही मारे हम सबसे कहित है कि मन मा कौनो बात ना राखे। लड़ाई झगड़ा अपने जगह है, माने मुहाए के अपने जगह है। यह मनई झगड़ा कइ लेथे, रिसियाई जात है, नहीं बोलत है। अब बताओ, वह ट्रेन में कतिक मनई होइहैं जे झगड़ा कइके रिसियाए गे होइहैं, अपने मेहरारू से, अपने महतारी से, अपने बहिन भाई से, अपने सगा संबंधिन से। केतना जने होइहैं जे रिसियाए गए होइहैं, और जे खतम होइ गए होइहैं, और जे सीरियस भइल होइहैं, तेकर अपने मन मा तेऊ सोचत ही, अपने मन मा तेऊ सोचत ही कि हाँ बहिनी, काहे बाजन, ना बाजे होतन, आज भगवान ई दिन उन्हें देखाए है, काश इतना दिन रहे हमरे साथे, ढंग से रहे होतन। आपन कौनो भी रिश्ता अच्छे से ईमानदारी से निभावे के चाही बहिनी। आ देखा बहिनी, काल हमरे मौसी के बेटवा वही ट्रेने से जाबे रहे, तैका मन के मम्मी के तबीयत खराब होइ गए। अब बस गबे नहीं के गए, दवाखाने में लेके गए, भर्ती होइ गए। और देखा, वन्ने भगवान बख्शे रहे, वन्ने नहीं कुछ होबे रहा, हमरे लोग के प्रार्थना दुआ रहा। देखा, वही ट्रेनी में जात जात, निकरत निकरत वापस ही आई गए, नहीं बैठे। और भाई, जेकर पूत भतार बैठा होई, आज जेकरे चोट लाग गए होई और यह तो गुजर गए होई, केतना तेकरे परिवार भरे में दुख भय होई। यही मारे हमार तो बहिनी आप सब लोगन से विनंती है, जो केहू बहिनी केहू से रिसियान हो, सास ससुर, बूढ़ा बुढ़ऊ, आपन महतारी बाप, भाई बहिन भौजाई आए, और आपन जे कोई होए, जेठ जेठान, देवर देवरान, सखी सहेलर, टोला पड़ोसी, बुआ फुफ्फा, जे कोही से जे कोई लड़ाई किहे हो, भाई तो हमारी इतना मान ल्या। अब काल का ट्रेन के हादसा देख लिहा है आप सब लोगे, कौनो कहे सुने विधि वाली बतिये नाई ना। न्यूज में आवत है, अखबार में आवत है, घड़ी घड़ी वही देखावत है। दम पर दम देखा, न्यूज चालू करा, देखा बहिनी लोगे अपने घरे, देखा कैसे हादसा देखावत है। दम पर दम वही हादसा देखावत है, जीव एकदम दहल जात है। और दुनिया के मनसेधू है, और ओकरे बाद में दुनिया यहर ओहर नेवता करे आवे जाए, कमाए आवे जाए, हर कोई हर कहाँ आवत जात है। तो बहिनी लोगे, हमार तो यह कहना है कि भाई जेकर मनसेधू जोन बोलत होए, तोन तेकरे मेहरारू का सुने के चाही, समझे के चाही, बाजे लड़े के नाई चाही। कुछ दिन के जिंदगी है, आपन ही अच्छे से हंस बोल के रहे के चाही। हमार तो यही मानना है। काल के हादसा देख के भाई हमार तो एकदम जीव बैठ गए है। और हाँ, आपन महतारी बाप कुछ नीक बेकार जोन समझावे तोन समझे के चाही। अपने महतारी बाप से बड़ा केहू नाई हुअत है, एका जाने रहा। बहिनी लोगे, आप सब लोगन का हम कहित है, हमार बात माने क होई मान्यो, ना माने क होई ना मान्यो। भाई, हम हादसा देख के तो बहुते डराई गएन है। अब इंसान कहूँ घूमे जात है, पिकनिक जात है, कहूँ भी मनई जात है, जात है ट्रेनवे मा। अब भाई जे मिडिल क्लास होई ते ट्रेनवे में जाई, और जाई जे भाई बड़े लोग होइहैं ते एरोप्लेन से जइहैं। तो का एहमे ना है बहिनी, एरोप्लेनो हादसा करत है, ट्रेनो हादसा करत है, मनई कार से जात है, कारो हादसा करत है। यही मारे कबो भी घर से निकरे तो केहू का जीव दुखी कइके ना निकरे कि तेकर मन दुखी हुए। और ते देखो, केहू अपने मन से केहू कुछु नाई बोलत है कौनो विधि, पर देखो जेकर मन आत्मा जब रोवत ही तो भगवाने ओकर देत है कि हाँ, ये इनके जीव दुखाए है तो इन्हें ई सजा दिए के चाही। तो यही मारे दुनिया में हमार सबसे विनंती है, जे जे वीडियो देखो बहिनी भाई लोगे, कि केहू के भी जीव दुखी ना करा। खास करके अपने महतारी बाप के तो जीव कभऊ भी दुखी नाई करे के चाही। महतारी बाप के दुआ बददुआ दुइनो बहुत लागत है। महतारी बाप के हमेशा आशीष और आशीर्वाद लिए के चाही। जीव कभऊ ना दुखी करे के चाही। जवन महतारी बाप कहे तवन चीज तो मनही के चाही। काहे बहिनी, जवन महतारी बाप दुनिया मा अपने लड़कन बच्चन खरती करत है, तवन केहू भी नाहीं करत है। एका जाने रहा, जौन महतारी बाप अपने लड़कन बच्चन खातिर मेहनत मजदूरी कइ देत है, तवन केहू नाहीं कहत। सब पैसा के साथी हुअत है, पर महतारी बाप अपने लड़का के खुशी के साथी हुअत है। तो हाँ, महतारी बाप जब तक जिए तब तक साथे रहो और अपने महतारी बाप का खुश रखो। हमारी यह विनती है सब बेटवन से, सब बिटियन से, सब पतोहन से, अपने सास ससुर का, अपने महतारी बाप यस माने के चाही। जिज्जी हो, दियर हुअत है, चलबू ना खेतवा? आओ जिज्जी। आओ चटकीला बहिनी, यही मोहरवा बैठी हन। आज हमार कौनो काम करे के जीव नाहीं कहत है, जीव से हौसलावे नाहीं कहत है। आज हम बड़ी दुखी हन। का भा जिज्जी, बड़ी दुखी दुखी बैठी हउ, कौनो बात भई का? अरे नाही बहिनी, का तू नाही सुनियो? गोंडा मा जौन ट्रेनवा पलटी होइ गया है, हादसवा नाही सुनियो? ना कहव जिज्जी, हादसवा सुनन है, और जैसे टीविया चालू करी था वह वह देखाए परत है, और हम बंद कर दी था टीविया। हमरे इतना रोवाई आवत है कि का बताई। कलिया हमरे देवरू लुधियाना कमात है, वही ट्रेनवा से जाबे रहे बहिनी, और हमार देवरानी करकच कइ दिहिस, बस वह गवे नाई किहिन। देखियो बहिनी लोग, यही मारे कही थे, केहू कहूँ आवे जाए तो करकच से नाए पठवे के चाही। अरे जाए देतू बहिनी, जवन ठनगन ठानिन की का बताई। हाँ, नहीं तो कहिन हमरे नैहरे काहे नाई 2 किलो पेड़ा लेके गए रहो। अरे हमार देवरा जलेबी लेके चला गए रहा, नहीं आने यही मारे। हमार बूढ़ा तो नहीं ऐसे गरियाइन सरापिन की का बताई। कहिन जो आज हमार लड़का गया हुआ तो वही ट्रेनवा मा, ओका कुछ होई जात तो तुम्हें उल्टे गेड़े तोरे नैहरे 4 किलो पेड़ा लेके पठाई देते खातिउ। वही तार महतारी बाप भाई बहिन सभे केउ पेड़वा खात। हमरे लड़का से बढ़ी के तुम्हें पेड़ा भय है। तब का, ऐसे मेहरारू कहीं में करही चाही करकचनी मेहरारू का। ऐसे मेहरारू ले बढ़िया बहिनी मेहरारू ना रहे, बियाहवे ना करे। चला रहाई दा चटकीला बहिनी, ज्यादा रोवो ना। देखा, कौनो पुण्य प्रताप किहे हुइहें तहार बुढ़ऊ, देखा, लड़िका उनके सही सलामत घर ही रहि गए। और बहिनी, जेकर लड़िका मर्द मन से अधू कुछ भे हुई, ते सब केतना दुखी हुई, तेकरे बारे में सोचा और भगवान से प्रार्थना करा, जे कोई चोटान है, ते कोई जल्दी ठीक होइ जाए, और जे कोई भगवान के लगे चला गए है, तेकरे परिवार का भगवान शक्ति दिए सहाय समझे भरे के, और का कह सका जात है। हे भौजी, भगवान के आगे केहू के चला है कि आज तक चले? जवन भगवान करिहें तवन होई। मनई कहत नाई है, भैया जौन करबो उहे खाबो, यह जन्म के पाप यही जन्म मा भोगबो। सुख के मोटरिया गुरुजी सब केहू बाटेला रे, सब केहू बाटेला रे हो। दुख के मोटरिया केहू ना बाटे राम, हे हो, दुख के मोटरिया केहू नहीं बाटे हो राम। एक बन गईनी दूसर बन गईनी हो राम, हे राम हो, तीसरी बन गुरु जी भेटैले हे राम। दुख के मोटरिया गुरुजी पेरे तै दबौले हो, दुख के मोटरिया गुरुजी पेरे तर दबौले हो। सुख के मोटरिया गुरुजी अचरा से बांधी ले हो रामा, सिया रामा जी हो राम। सुख के मोटरिया गुरुजी घर ले पहुँचली हो, घर ले पहुँचली हो राम। हे रामा हो, निर्धन रोकेला हमरे राह हो राम। सुख के मोटरिया गुरुजी अन धन के दीहनी हो, अन धन के दीहनी हो राम। भर गए घर के खजनवा हो राम, हो राम हो, भरी गए खजनवा हो राम। सुख के मोटरिया राम जी गोझिने के देहनी हो, बाझिने के देहनी हो राम। खुल गए उनके तो जूरा कुरा राम। सुख के मोटरिया मैया अन्हरा के दीहनी हो, अन्हरा के दीहनी हो राम। लाग सगरी नगरिया हो राम। हे बड़की जीजी, बहुत बढ़िया गीत गायू, मन खुश होइगा कि दुख होइगा, जानी न पायन।